तुम एक सरसों में बंद हो। केहू ना आए, बैठा जल्दी चुम्मा दे यार। नेबू चाहत रहा। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है। दिल दीवाना बिन सजना के। अरे यार, आज एक नंबर लागत है ना? हाँ, सही में? हाँ, एक नंबर लागत है। आवा चली घूमे अब, ना? और ओ, सीधे हो जा, ज्यादा मेहनत मत कर, सीधे रह। जब से सरवा सरसों बोआन है ना, मजा आ जात है। हम तुम एक सरसों में बंद हो। केहू ना आए, बैठा जल्दी चुम्मा दे यार राजा। अरे राम रे, ये तो चुम्मा ले लागे। का बा, कैसन तू यहाँ आ गऊ? हाँ? कैसन यहाँ आ गऊ? अरे राम रे, कैसन खटिया उठाई दू है? और कैसन तू तकिया वाला खूब ऐसे से रगड़त है यार? हाँ? कैसन चुम्मा मांगत है? कैसे चुम्मा मांगत है? हाँ? कहाँ चुम्मा मांगत रहे? और यहाँ बैठे तनका तो बतावत हाँ? है। चुम्मा नहीं मांगत रहा? कब चुम्मा मांगत रहे हम? ऐसे सुन रहा है, ऐसे खूब ऐसे गोड़ रगड़त रहा तू। अच्छा बतावत हैं बुद्धि, एक तो रात भर उहाँ सरवा नींद ना आए, खेत भर के आए, तन्नी सुते उहाँ जगाऊ, त इहाँ आए सुते, त इहूँ आइ गए जगावे बिना। अच्छा, लागत खेतवा में गए रहा, वहीं कौनो आए रहे का? कहाँ आए रहे? खेतवा में। हाँ, तोहरा दिमाग खराब है, उहाँ रात भर भरत रहे खेत, हम उहाँ का दिन के आए। हाँ, तो अपन मतलब हाथवा ना हमेशा फना रहत रहा ना खेतवा में। तबे लागत यहाँ आके सुत के चुम्मो लेत रहा। तोहरे अखिया फूटा हो कि हो यहाँ? तोरा समझ में ना? का नाम लेत रहा? ये देखा, ई का मारत पगला ओगला ना गही का रे? हाँ? सपना में तो चुम्मा लेत रहा, सपना देखत रहा। सपना में का, रात भर ठंडी लगत रही यार, लिया है तनका से यार धूप है, हम कहे ई तनका घाम ले ले, यही के नाते यही सुता रहे। तोहरा दिमकवा एकदम पगला कौन मेहरारू हो, पागल है का तई, हाँ? अच्छा, जा हुआ था। कहाँ जाई? अरे, अपने भौजी के यहाँ। हाँ? अपने भौजी के यहाँ। और भौजी के यहाँ जाए का? बड़ा खुशी होत है। नाही, का करे भौजी के यहाँ जाए का? नेबू मांगे। हाँ? नेबू मांगे। पगलाई उगलाई ना गई का, नेबू जब मांगे उनसे? हाँ? का होई नेबू? अरे तो देत रहा तो भुला गया का? का देत रहे? वो जो लमका लमका रहा, गोलका गोलका। कैसन लमका और कैसन गोलका? आ जो लमका लमका रहा उज्जर उज्जर। अरे बाप रे बाप। जो खेतवा में रहा अपने। अच्छा, जौन लई के रहे दे। हाँ। अरे तो कहत न मुरई। हाँ, मुरई और जौन हो चोखवा बनत भूज के। बैगन? हाँ, देत रहा, भुला गया, जा उनकी नेबू मांग के का देखा देथिन। हाँ, तो वैसे बतावे चाहे बड़का लमका गोलका बतावत हो, ऐसा लगत है कि जैसे जनता ही ना हुआ, यो तो विदेशी। तोहरे मतिन ना खेती करे रहा है। खेती ना करे रहा है। तो का देहे है तो ओकर बदले में जाई नेबू मांग के लेके आई उनसे? नहीं तो हम थुआ बनाए, का कह जात है? बट्टी चोखा। तो बट्टिया में जवन तलाई जात बट्टिया ना, हाँ। तो वही में ना आई नेबू गवा। बट्टी में नेबू नाई के बनत है का? जौन बटिया वाला बट्टिया बनत है। हाँ, भगवान, हमरे समझ में ना आवत, बट्टी बनत, हम जानत है बट्टी बनत है, लेकिन ओमा नेबू जब डाल देबी, तो ओमा जब खइहें नेबू कच्चे से करत, खराब न लागे? अरे, तो गार के ना होय था। फिर ना समझ में आवत है। रसे के बने, ओकरे रसे के? पहले सुना, हाँ। चना के बेसन रहे ना, हाँ। तो उही पूरा जब सामान मिलइबा, तो उही नेबुआ गार के मिलई जाए ना, तब बिचवा में भर के तब वही वो छान जाए बट्टिया। अच्छा, मतलब छोड़ के, मतलब एक आध दू नेबू चाहे रस खाली गार के मिलावे भी ना। हाँ। तब इस तरह कहा कि ना नेबू डाल के बने। ना हो ले आया, चलो बनाए दे थोड़का ना। चरवा बनाए दे ना थोड़का। सुबेरे सुबेरे मूड खराब होइ गए, एक तो इतना बढ़िया जात रहे चुम्मा ले। का? कुछ नहीं, झोला ओला हाउ, कैसे जाई या नहीं? झोला ओला उनके से मांग लिहे झोला। मांग ले, दा हमार मोबाइल, जाई। एक घंटा सुता रहे तो। अरे यार। अखिया से ना देखत, अन्हरा तो ना है, रस्तवा देख के चला। कैसन खिसियात की धनिया जात है तू? अरे यार, जात है भौजी के नेबू। भौजी के नेबू आने भैया, हमहूँ के देवाई देता ना एक दो। अरे सारे, कैसे मेहरारू में डाकत है रे, तब हम, हाँ? हमहूँ के देवाई देने बुआ ना। बुआ, हम जात है, पता नहीं होए कि ना होए, अब जात है मांगे, वही तनी अथुआ बनाए के रहा, का कहत है नोके, बट्टी और कुछ अचार बने, उहे जात है। कैसे बट्टिया नाइक बनाई? अरे सारे उहे बनाए, पता नहीं पगलाओ जिन, हम जात है या नहीं यार। ए भैया, एक काम के, हमहूँ देवाई देते का ना? हाँ? जान था खाना वाना खाए लेते ना, हाँ। पेटवा गड़बड़ाई जात है। तो का करे, ढेर के खाना खाए लेते, थोड़ा ही खावा करना। अरे बढ़िया खाना बन जाए, जौने नेबुआ खाए लेना। अरे हमरो सारे पेट एकदम पता नहीं उनके पास होए कि ना होए नेबू, अब तोहे लियाई के चला, चली। हमहूँ के लियाई चला। चला देखत है, लेकिन एक आध दू ठे मिले था। हाँ, एक ही चल। चल। अरे, हो भौजी है, देख अब हाँ ना, इन्हें पटाए है, मुरई और का कहत हन, बैगन वैगन जवन हमरे होत ना, इन्हें दे देई थे और पटाए है, अब वहाँ देख धाई लेवे, बोलबे दे करके देख। हाँ, चला देखी। धीरे, धीरे। अरे भौजी, अरे राम रे। बगैर देखे सुने तुरंत धर लिया था। अरे, उ बड़की भौजी कहाँ गई? उनकर नेब्बू चाहत रहा। कैसे? अरे, अरे, का मारत हऊ? मतलब नेब्बू चाहत रहा मैंने। नेब्बू। कैसे उनका नेब्बू कहा था? अरे, वह मतलब नेब्बू आए रहे, उनकर बड़ा बड़ा नेब्बू होत ना, वह अरे, और देखा मारा। हमारा साला, अरे भौजी, का गलती समझे तू? तू कहिया आऊ नैहरवा से? हम का करबा तू? अरे, उ पूछत रहे, कहाँ गई बड़की भौजी, नेब्बू चाहत रहा मैं तनी। वही है कतौ, घासी लागत गई है। हाँ, घासी गए हैं। ए भौजी, उनका हम तो तोहार भौजी है। अरे, उ है, अब वो बड़ी है तो तू छोट हो, भौजी है, भौ ना। ई कहत रहे भौजी, वो ना है तो तू ही नेबुआ दे दे तू। नेबुआ बुना। हाँ? हे भौजी, ऐसन जिन करा। अरे, दे दे तूने। काथी नेबू ना है? हाँ? नेबू ना। अरे, हम जाते हमार मेहरारू तई बिगड़े बहुत, तई नेबुआ दे दे भौजी दे दे, इतना जब रोवत हन तो दे देवे के चाहे ना। भौजी, भौजी रहतिन तो वो बड़का बड़का छांट के नेबू देथिन हमें, तू छोटका ही दे दे। अरे, तू का मारा, तू हाथवा तनी आपन पकड़े रहा। ई कहत, ए भौजी, चला दे दे, तई दे, तई देर होत, हम जात तनी। दे दे तू। चला, चला, होए, नीन है, नीन होए, एक आध दू ठे होए। एक आध दू ठे? नीन हमार का होए? का एक आध बोरा ले जाबा का? नहीं, कम से कम एक आध 2 किलो चाहत रहा हम, मैंने। तो नहीं साक ले लिया। हाँ, अच्छा, चला, चला, दे दे, दे दे, तनी चला, दे दे, चला, चला। आवा, एक आध 2 किलो दे दे। हे रवि, हे रवि, रुक, रुक, रुक। ई कहत है ना, हाँ। भौजी यार बड़की है ना, छोटकी गई न अंदर, चल हमने धीरे से निकल ले, बुआ वहाँ हो पीछे रहो, तोड़ के लेके धीरे से निकल ले, है ना? हाँ, चल, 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 चल। अरे ये एक बोल जो हो, हम मत तोड़ लेते, ते ओमा में से तोड़ के लेके आ फटाफट ना। हाँ, ओमा से हम तोड़ हाँ, तोड़ के लेके आ, लेके आ, लेके आ जल्दी से तो। अरे ये सारी नहीं तो ढेर के हम तोड़े हैं, बड़का बड़का एकदम। भैया, एक हम तोड़े हैं, अपने में से दे दे है ना? हाँ सर, दे दे। बहुत कहत रहे ना कि रोवत रोवत भौजी दे दे। चला अब लेके उहे चला। अच्छा, अरे चल, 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 आओ, आधा, भौजी, भौजी। आधा आधा दे दे। एक कौन आया? आओ, चल, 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 चल। आओ, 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 जल्दी, जल्दी। चला, चला, चला। अरे? का हो, आ गया? अब वहीं बैठ के मोबाइल ये चलत का? आटा उटा सान भए, कुल सामान रेडी कइ भा, तू ही का गोरत रहे नींबू बिदा। हाँ, तो नींबू लिया है ना, बड़ा बड़ा लिया है। नींबू, यही कहा थी ना, भौजी कैसन लेहे है ना कि एकदम का लेहे? अरे नेबुआ, भौजी। भौजी के नेबू? अरे पागल। अरे उनके पेड़वा में से ना भैया। सुना पहले। हाँ, तो पेड़वा में से कहा चाहे ना भौजी के नेबू का। अरे यार, ई तो पागल ही हो का, जैसे ताई। सुना पहले, गए है ना जवन कहा तू भौजी के लमका दे देबू, गोलका ले ले, दे देबू, भौजी के देइत ना तो उनसे लेबो करी थी, चौचक एकदम। हैं? का लेत है? अरे यार, ई तो हर बात पे यार गुस्सा लगा था यार। का मंगाए रहे ने? ये नहीं मंगाए रहे ने? नेबुए मंगाए रहो ना। नेबुआ, नेबुआ कहा ना, कैसे कुल सामान लेत है? तू तो कहा था लेबो करी था। हाँ, तो इहे गए रहे नेबुए आने भाई ने, जवन जाबू, कहबू, जवन, जवन जाब आने ने, कुल दे देंगे। ई जान लो, ऐसा भौजी है। एकदम बड़का ही बड़का ही नेबू लिया है, तो ही दिखाई। लेकिन तीन ही लिया है ना। ये, या देखा इतना बड़ा बड़ा नेबू। नेबू लियाई हाई, ई नेबू ह। तो और का ह? तब वो आखी नेबू देखे हया। इतना बड़ा बड़ा नेबू। अरे ये भाई थोड़ा कच्चा हवे, रसई चाहे ना। लेके गारा, गारा के। गारी? हाँ, काट के गारा। यही गारब? चक्कू। तुम्हारे हाथ हो गारा। चक्कू लियावा ना हो भैया। लेकिन यार, ई कड़ा हो कैसे रे? एकर बोकलवा बहुत नीमन हौ ना, लागत बड़का वाला हौ। हाँ, बड़का नींबू हो, तैके का पता है कि चक्कू कहीं काटे को। एक चक्कू कहीं काट के इमहल जाया, तो ठंडी न लागत तनका। लिया दे, हू बिना मुँह बाए रहबू, न लियावा तब बिना। अरे, अरे, यार, तो मारब कौन जरूरी है? ई नींबू हौ। तब का हौ? नींबू हौ। हाँ। इतना हौ, बेल ही है, बेल। हाँ? इतना बड़ा बड़ा बेल रहत है। करे? ये देखा था, ये फूटे या देखा। ये बेल हो इतना नान नान? फूट गए। तो देखी तो। अरे सरवा सही, अरे अरे ये गजब। बेल हो। अरे बाप, ये बेल कच्चे तो ले। या देखा, हम लिया भौजी ने। ये देखा नींबू है, देखा, ये वाला हो गए। ले, कहत रहा ना, ये। तोहार सरई नहीं तो करे, तै कौनो पेड़ में से तोड़े है रे, वही बगलिया तो हमहू तोड़े है ना। बगलिया से। बगलिया तोड़ा है ना, ओमे से ना तोड़ा ना। एक काम करे ना, ए, तै नेबू रहा जाने, तै बेलवा से काम चलाइ ले। हे, एक नेबू हो ना, इतने में आज बट्टी बनाइ दे, अचार बाद में आइ जाए ना। एक खे काटबू तो गरबू, इतने में रस निकल जाए ना। एक नेबू में हो जाए? हाँ, एक नेबू में हो जाए ना। और जवन हम अपने तोड़े। जौन बनाए हम डाल लेती, बाकी तो सब जौन बनाए बगैर नेबू बना दे। हाँ, हम बिना नेबू खाइ लेबे। कम से कम जान बचा सरऊ, तै के बाद में नेबू चल, भौजी के यहाँ जब चलब ले लिया ना, तै के दिवाई देबे ना। भौजी वाला दिवाया नेबू। हाँ, हाँ, अब तै के बड़का बड़का ले लिए, बड़का हो ना। ना, ई वाला नहीं। कैसन तू सब भौजी, भौजी वाला कैसन? अरे, यार, उनके पेड़वा में का? कैसन भौजी वाला कहा था? अरे यार, नेबू, नेबू, अब भौजी वाला नेबू, अरे यार, गजबा ये ना। समझी नहीं पावत। अरे यार, जे पेड़ लगाए वही का बा, दूसरे के बताइबे। हाँ, तो कहे तो उनके पेड़वा में से ना, उनसे नेबू देवाए, नहीं तो कहा तो भौजी वाला नेबू। अगर तोहरी किहाँ केहू आए, तो तैसे यही न कहे कि हे तनी आपन नेबू दे दे। हाँ? आपन नेबू न कहे, कहे तनी हमें नेबू दे दे, यस कहे। हाँ, तो तोहरे में से नेबुआ मांगे ना कि का बाहरे से मांगे, हैं? अब भौजी के यहाँ गए हैं तो भौजी के नेबू मांगा, बाबू के रहे तो बाबू के नेबू मांगा, बड़का बाबू के नेबू रहे तो बड़का बाबू के नाम मांगा। इतना बड़ा और का बोरी लिया देहन कि जैसे ही जाते हैं। का ओढ़ाई अरे ना पागल हो, चल, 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 हम चली। आला है, ले जाके ओकर दे दिया। दे ना देवे, ले जा खा।